एक ठे बेच लेता यार, निकरवा के जानता है, दारू पिए के पैसे ना है यार। का हमारे किडनी में का रहे? अरे तो किडनी की जगह दो बैटरी लगवा दिया, अपना काम करे बैटरी यार, किडनी बेच के यार दारू पिए जाए, आईफोन ले जाए, कुछ बा ना यार, खर्चा पानी समझा करे। मतलब बैटरी जी जाए? हाँ, बैटरी दो लगवा दे, वन साइड ही, एक साइड ही एक किडनी रहबे करे, वन साइड ही दो बैटरी लगवा दे, चलत रहे हरदम। अच्छा। हाँ, चलो ठीक बा। ठीक, तब कौन दिक्कत? दारू पिए के यार, पैसे वैसे ना यार, का बताई, गरीबी में इतना आटा गील होइ गया बा, सारा आटा झुराता है, इतना गील होइ गया बा। 4 दिन घामे फैलाए रहे, भगवान बरसत है, घाम होत ना है, कहाँ से आटा झुराए, कहाँ से गरीबी जाए। अब का करी यार, दारू वारू पिए के पैसा ना है, सरवा लागत किडनी उडनी का के बेचे के पड़े। दो किडनी बा, सोचत है एक के बेच दे तो एक खौरे से काम चलाए तब तक। कैमरामैन फोकस करो, हमारी मेहरारू जा रही है नैहरे। बेरी बेरी मिले नैहर जैती राजा जी, ना लो जैती। हाँ। का पढ़त है? माल पटाइत खाली। ये सारी माल पटावत है, इतना बड़ा है? हाँ। कितनी बड़ी उ बाटे? इतनी बड़ी। उतना बड़ी बे? हाँ। कैसे करा था? ऐसे, ऐसे। सारे ऐसे, ऐसे मार खा था? गब्बर, गब्बर के सामने कुत्तो नाचते नहीं, खाली कुकुरिया नाचती है। ढियें, ढियें। ये कुकुरिया है ना, इसके ना मार मार के ना, ढियें, ढियें। बच्चा, पहाड़ा सुना बच्चा तो, गिनती बढ़ावा। 10, 20, 100, 500, 1,10,000, 5 लाख, 3 लाख, होइ गया 50 लाख। अच्छा बच्चा, हाँ। पढ़ाई जात है तो का करत है तू? माल पटाई थी। माल पटावत है? हाँ। कैसे पटाए रहा? बसंती, इन कुत्तों के सामने कभी मत नाचना, नहीं तो तुम्हारे गांड में गोली दाग देंगे। या डिस्के, डिस्के, डिस्के। दागा क्यों नहीं बे? लगता है इसमें गोली खत्म हो गए है। या डिस्के, डिस्के। बोलो तुम क्या लोगे राजा, लमका पियोगे या फिर गोलका? देखिए गाइस, हम लोग कॉमेडी वीडियो बना रहे थे, तो ये आशीष जी हैं और मेरा नाम तो आप लोगों को पता ही होगा। तो देखिए गाइस, अगर हमारा वीडियो अच्छा लगे तो हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ में बेल आइकन घंटी ज़रूर दबाएं, ताकि नया वीडियो आप तक तुरंत पहुँचे। तो ऐसे ही वीडियो आता रहेगा, तब तक के लिए धन्यवाद।